चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन दबाएं, जिससे नए वीडियोज़ की अपडेट मिलती रहे आपको। जय हिंद दोस्तों, युवा हिंदुस्तानी चैनल पर मैं सौरभ प्रतापगढ़ी आप सभी का हार्दिक स्वागत अभिनंदन करता हूं। दोस्तों, आप जान रहे हैं कि ये समय जो चल रहा है, इस समय यूपी बोर्ड की परीक्षाएं जारी हैं और आप अखबारों के माध्यम से, चैनल के माध्यम से ये खबर भी पाते होंगे कि कई परीक्षार्थियों ने परीक्षा छोड़ दी। तो मैं आज आदरणीय निर्झर प्रतापगढ़ी जी से आग्रह करना चाहूँगा कि आप अगर कोई इस वर्तमान घटना पर, जब परीक्षार्थी परीक्षाएं छोड़ रहे हैं, अगर आपने कोई रचना की हो तो आप आज हमारे श्रोताओं के समक्ष, दर्शकों के समक्ष उसे प्रस्तुत करें। तो आइए, देर न करते हुए सीधे चलते हैं उनके पास और सुनते हैं उनसे कोई इस वर्तमान परिप्रेक्ष्य में कोई रचना। श्रोता बंधुओं, एक बार पुनः युवा हिंदुस्तानी चैनल के माध्यम से आपके सामने उपस्थित होने का अवसर मिला है। आपको सामूहिक रूप से नमस्कार। आइए दोस्तों, ये परीक्षा का माहौल चल रहा है, जैसा कि अभी सौरभ जी ने इंगित किया। परीक्षार्थी नकल के भय से, नकल न हो पाने के कारण, सख्ती के कारण परीक्षा छोड़ छोड़ करके भाग रहे हैं, बोर्ड की परीक्षा त्याग दे रहे हैं। आइए, उसी पर मैंने एक तुकबंदी किया है, एक स्तुति किया है। गांव में आप जानते हैं, देवियों के तमाम नाम हैं जिनकी उपासना हम लोग करते हैं। कहीं धमसा माई के नाम से देवी जी जानी जाती हैं, कहीं हुलका माई के नाम से जानी जाती हैं, कहीं और तमाम नामों से जानी जाती हैं जो हमारे पुराणों में वर्णित नाम हैं। उनके अलावा भी हमारे लोकजन उनके नाम रखे हैं। तो आइए, नकल से परेशान युवक परीक्षार्थी हुलका माई की स्तुति कैसे कर रहा है, आप सुनें इस रचना में। जय हुलका माई, जय हुलका माई, अब तव नकल करई मा, मैया मोरी नकल करई मा, यस आफत आई। जय हुलका माई, जय हुलका माई। पढ़े न एको अक्षर, पढ़े न एको अक्षर, दिन भर क्रिकेट खेली, माई दिन भर क्रिकेट खेली। जहीं खेले जाई, जहीं खेले जाई, चारी लात पाई। जय हुलका माई, अब तव नकल करई मा, मैया मोरी नकल करई मा, यस आफत आई। जय हुलका माई। आगे की पंक्तियां हैं कि तुहु से काव बताई, तुहु से काव बताई, कहत की शरमाई, माई कहत की शरमाई। परचा पौतई हमरे, परचा पौतई हमरे, छूटी बड़ी रोआई। जय हुलका माई, अब तव नकल करई मा, यस आफत आई। जय हुलका माई। कितना छोड़े परीक्षा, कितना छोड़े परीक्षा, कितना दई रोवई, माई कितना दई रोवई। कितना मुँह न देखई है, कितना मुँह न देखई है, जब रिजल्ट सुनाई। जय हुलका माई, अब तव नकल करई मा, अब तव नकल करई मा, यस आफत आई। जय हुलका माई। और क्या होगा कि कुछ साधु होई जइहैं, कुछ साधु होई जइहैं, कुछ भट्ठा जइहैं, माई कुछ भट्ठा जइहैं, कुछ रड़ुअई रहि जइहैं, कुछ रड़ुअई रहि जइहैं, लगन बीति जाई। जय हुलका माई। अब तव नकल करई मा, मैया मोरी नकल करई मा यस आफत आई। जय हुलका माई। लड़की देई तो देई। साथियों, तमाम बुजुर्ग, बूढ़े, बूढ़ी, ये भी फार्म भर देते थे परीक्षा पास होने के लिए। जानते थे सेत में परीक्षा पास हो जाएंगे। आइए सुनिए कि लड़की देई तो देई, पर बूढ़ी अव देन लगी, माई बूढ़ी अव देन लगी। उनके तो डाँड़ चली गए, उनके तो डाँड़ चली गए, फारम भरवाई। जय हुलका माई। अब तव नकल करई मा, मैया मोरी नकल करई मा यस आफत आई। जय हुलका माई। जे नकल किहे जे कराए, जे नकल किहे जे कराए, उत्तम फल पाए, माई उत्तम फल पाए। लाठी डंडा घूसा, लाठी डंडा घूसा, पुलिसन की पिटाई। जय हुलका माई। अंतिम बंद है दोस्तों कि कान पकड़ी उठी बैठी, कान पकड़ी उठी बैठी, मैया पास करो, मोरी मैया पास करो। निर्झर पूड़ी चढ़उबे, निर्झर पूड़ी चढ़उबे, घिउ जव सहताई। जय हुलका माई। कान पकड़ी उठी बैठी, मैया पास करो, मोरी मैया पास करो। निर्झर पूड़ी चढ़उबे, निर्झर पूड़ी चढ़उबे, घिउ जव सहताई। जय हुलका माई, जय हुलका माई।